सुनत आई रे, शर्ट लेके आओ हमार, कतौ अंते जाए के है। हाँ, ला पकड़ा। ई का हुआ है? अरे हमार बीड़ी उड़ी नाहीं पीत। नदी गड़े में तोरे जेबा में कहाँ से बोल? अरे हमार न होई, ते हमार बतिया मान ले। तोहार न होई ना, मानत हई हम। कहाँ फोन लगावत ही? अपने नैहरे लगावत। अरे का के नैहरे फोन लगावत ही? हेलो, हाँ माई। अरे नदी गाड़ा, जौन दमाद तू ढूंढे आहू ना, एकदम बेवड़ा है, ठीक बाटे, दारू गांजा कुल पियत है। अरे नदी गाड़ा, आज के बीड़ी पियत बाटे, बिहान अगर कैंसर हो जाए, परसों मर जाए, नरसों विधवा हो जाए, बताओ हमार जिंदगी कैसे? चल ठीक बा माई, अब हम अपने ससुर जी के बतावत ही। ए! कहो बाबू, बताओ हमार जिंदगी आगे कैसे बीते? बतिया का है पतोह, बतावा। बतावा, तहार बेटा दारू, सिगरेट, गुटखा खात बाटे, बताओ कई दिन ऐसे चले? जौन पैसा कमाते हैं कुल ही उड़ाए देते हैं इन्हें। अरे सारे तो गुटखा खाते और बीड़ी पिए थे। नहीं बाबू, हम ना खाए पी कुछ। कहो बाबू, जब ये खाते ना, तो इनकरे जेबो में कहाँ से रहा? देखा बाबू, अगर ऐसे चलत रहे ना, हम तोहार घर दुआर छोड़ के अपने नैहरे चली जाबे। देखा पतोह, हमरा कस बस एकरे संगे जौन करे के करा। कर तू ऐसे ना मन में बीड़ी पीबे तई? पीबे? हमार ना रही। पीबे? ना पिए। बोल तो पीबे, पीबे? ना पीबे।